का रे, ए दुल्हनिया। हाँ, क्या है? का करती है? बैठा ही, दिखाई ना देत बा का? अरे तोहरे लाज शरम ना लागत गोरकऊ? हाँ, बुढ़ऊ आइ गए दुआरे, अब बैठी हम मचक्का पे बैठ के मोबाइल चलाई रही है। हाँ, तोहरे लाज शरम बात नहीं क्यों? हाँ? नहीं तो कहाँ जाई, गाँव में जाई? अरे गाँव में जाओ, खटिया मचक्का पे बैठी है उछल के। हम तनिको डर लाज बा तोहरे? तोहरे माई है सिखाए हैं कि बुढ़ऊ आवे, कहूँ से काम धाम करके तू मचक्का बैठ के मोबाइल चलावा, हैं? हमरे माई के मजी है, ठीक है? माई के दिमागवा जिन हंकरा बिटिया हंकर मार मुर के निपोर दे, समझो कि नहीं? हमार दिमाग जिन खराब। हाँ? का रे, का करते हैं? ई अलुइया के काटत है? हाँ, अलुइया के काटत है? हाँ। आलू मनई से कटाई हम, अब तू बैठ के मचक्का पे बैठी है, मनई के पैसा देई, अब तू बैठा ही है, लिपस्टिक लगावा, गड़की दिखावा अपने भतारे का, अब समझू? अब हम ये मनई लगाए काम करी, पैसा देई, एक तो गौरा वाला थोड़ा खराब बौरान बा, ओकर तो तू कहे रहा, ध्यान तो दिमाग खराब हो गया, ट्रैक्टर लेके ससुर आलू ना पड़ी, तो आइए तू घड़ी चढ़ गई, बहुत देर में ससुर का समझे कि नहीं, दिमाग खराब कर दे ऊ, आ एक ताई, आ एक तोर भतार, ऐसे तो जाके खाना उना ले जा, जा, जा खाना लेके आओ। खाना भाई ना बनल हुए। अरे बाप रे, का रे, का करत है दुल्हनिया? का करत है तै? लौकत ना, हाँ, टिकली बिंदी करत है। अरे बाप रे, तोहरे टिकुली में आग लगा के क्या भटकाऊ, तोहरे समझ में नहीं आवत। का रे, ई टिकुली लगावे के सेनुर टेकल लगावे के समय का? हाँ? और सबेरवा तदवा का करत है तू? हैं? अबे टाइम ना भइल, अबे 10 बजे तक खाना बनइबे। अरे रे, ते खाना हमका ना देबे? पेलाउब तोहका सबे के दूनो परानी के। अरे बाप रे, दौड़त दौड़त हमार हालत खराब, आँती मुँहे के निकली आवत में, पेट के ऐठे ऐठन गोइठन बा। अरे बाप रे, भूख के मारा। आ ये बैठ के महारानी मोबाइला चलाए रही यहाँ, लिबिर लिबिर करती है। चुप, चुप खाना लिया। कहा तुमने खाना ना बना, कुछ सुनाई ना देत है। खाना नहीं बनाया है? ना बनल हुए। अरे मोरी माई रे, हमार दिमागवा तो खराब कर जाए। अरे बाप रे, का रे खानवा ना बनाए, 12 बज गया, ते खानवा ना देबे तो मजिया कैसे बे हम? अबे जा खेते में काम करा, अबे खाना के समय ना भइया, अबे टिकुली बिंदी कर ले तो जा बनाबे आराम से। ए भइया, अब ये महारानी टिकुली करी, सिंदूर लगाई। कचर पचर करे आएगी ना तबले। हम कचर पचर करा। अरे हाँ भइया, से पाल के तोहरे भतारे का बड़ा कइ दिन, तोहका घरे में लियाइ दिन, बैठे रानी बन के रहा तू। अब हम बुढ़वा का कचर पचर करबै करी, हैं? तोहरे ला शरम बात, जा खाना लिया, आराम से आती, भूख लग बड़ा रही थी, दवाई घर पर है। चाहे है तू, जल्दी आवे खाना। खाना ना बने, लेकिन कितना बार कहीं, बुढ़ो तोरे समझ में ना वाला, सुबह से चलिए गया है, और कौन काम धंधा ना हुए? तो खाना ना देबे ते? अरे खाना ना बने तो कहाँ से दें? कब बनाबू भइया तू? बनइबे अबे कुछ टाइम में। अरे राम, का करी राम, समझिन में ना आवत बाटे। ए भइया, तो उठ खटिया पर से, हम कतनी आराम करे दे, जा उठ। काहे हो, तो थना हुआ, बिना आराम के जाते हैं। करे। पे हम बैठे, वही तो के आराम करे के रही। अरे, तो ई हमार खटिया है भइया। तो नाम लिखाओ ले पे, और क्यों ना बैठ सकाला? अरे बाप रे, जाए महारानी, तू अपनी खटिया पर जा, हमार खटिया टूटी आई, टूटी आई भइया। एक तो तना मोटवा डथवा रहा, हमार खटिया टूटी आई राम। अरे, ते हमारे खटिया बैठी आई, ई कहाँ खटिया तोरे नइहरे का, का तो माई दे रही का? देखा, हमरे माई के मत पूछे, जितना हमर माई दे ना, तो तोरे घर में ना रहले, समझला? हाँ, काहे से तोहार माई तो बनवाए है बिल्डिंगिया, हाँ? हमरे दम पे बना बा, समझो, जहाँ राज करत है बैठ के। तोहरे दम पे बना है, और दहेज ना लेके आती तो कुछ ना, मड़ई टाटी रहत, बड़ाई है। दहेज लेके आई यहाँ। जा भइया तू, हटा हमार खटिया छोड़ा, हम बैठा खटिया पे। हट जा कहते हैं। उठा, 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 उठा। पूरा खटिया हमार छोड़ा, जा। उठ बे खटिया पर से मरे। ना, उठ, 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 मारी डाल तो, उठ जल्दी से। जा। ई कस नाचत कूदत गए भइया का हम कुछ कहबो तो ना थे। अरे राम। अरे, का भाई का भइया कवन नवा ड्रामा चालू हो गया भइया? एका हम कुछ कहबो ना थे राम। अरे राम, अरे राम, तोरे दुल्हन के तोरे क्यों नहीं है रे? तू चला ना का रे ऊपर? हैं? ई कसम रोवत बे राम, हमारे समझ में हम कुछ कहबो तो ना जाए। खाली ये कहे हमारे खटिया पर से चली जाए से। अब बात अब वही आई अपने भतारी उल्टा सीधा पढ़ाई, तो वो तो तुम जान के पड़ी। अरे राम का कहीं हमारा तो जिया कंटाल जाए ना हमारा। जा भइया, हम काल काल तो में कुछ कहबे नहीं करा। ये तो बस काम करके रोवत है। पता नहीं का भय कर। अरे राम। अरे बाप रे, दवाई हुई। रोवा चाहे गावा भइया, हम चाहे रोवा लगे, तनिक थक गए तो ओका सुबह सुबह का हेरा थे। अरे राम रे, अरे बाप रे। आलू उलू लगी नहीं ना आज, बबुओ सोवत है। रोवत क्या है, नहीं समझ में आवत है, का बात हुई है? हियाँ का बा? भैरवा उबे? अरे का बा दिव्यांश के भौजी, हियाँ बा? काहे रोवत है, कुछ समझ में नहीं आवत है। हाँ, पूछा। का बा, काहे रोवत है? बाबूजी हमको बहुत उल्टा सीधा बोलना है। का बोलेन बाबूजी? कहा तो कि अपने घर नैहरे चल जाओ। नैहरे चल जा? काहे बिना? हमको भगावत रहा अपने घर। अरे तो कोनो गलती होई तब तो भगावत रहे। कोनो गलती ना होई। ऐसे भगावे लागे? हाँ। चुप रहा, अच्छा चुप रहा भाई, बाबूजी बात करी थी ना, चुप रहा। चुप रहा भाई, बात करी थी। अब भाई हम बाबू पूछी ना काहे बिना भगावत हैं, कोनो गलती होई तबे तो। बिना गलती कैसे काहे बिना भगाई दी तो का? ए। कुछ कहा का बाबू? कहाँ रे? नहीं कहा। भौजी काहे भगावत हा? हाँ? बिना गलती भगावे लागे। भौजी काहे भगावत है? हाँ। अच्छा। भौजी में? का गए? हाँ। का भा? भौजी काहे भगावत हा? चुप रहा, शांत रहा। भौजी की तोरे? हाँ। तो होता। अरे राम, अरे राम, भौजी का दया करे बरे बैठा था तू। अरे राम। हाँ? यहाँ भौजी के तारीफदारी करे बरे ससुर, भौजी बड़ा मजा आना है। हाँ? अरे राम। आवा, आवा, तो चबाई ना दे, ये छोटा बल भाई, हम बताई तो। नहीं, नहीं। अरे भौजी की तारीफदारी करे आई यहाँ। कहाँ रहे बे? ए, तै कहाँ रहे? का बा? कहाँ रहे तै? हाँ, कहाँ रहे? अरे, ई बतावा पहिले। हाँ। काहे बिना ओका भगावत रहे हैं? के का? पतोहिया का पहिले। काहे हम भगाई दे? अब रोवत तो है बैठ के। ए जिया। अकरे, दुल्हनिया का भा काहे रोवत है रे? तू ही धमकी काले दादा नैहर जाए के। नैहर जाए के, हाँ? अरे बाप रे, ते तो झूठा ही। अरे तू सब जौन है, मारे है जल, ओकरे मेहरी काहे जौन है, ससुर तो जौन है, आ यहाँ हमसे बात कर रहा है। अरे तो रोवत यह है, तो बतावत यह है कि हमका बाबू नैहरे भेजा था, तो कुछ कारण है कि ऐसे भेजा था होगा? नैहरे भेजे कहे कि आलू कटी परी बस मनई लगाई, आलू कट, तू अगवा, बाबू, अगवा, अगवा, एक बात सुन ले। हाँ। भौजी कुछ ना बोला, लेकिन हमका दू जने बोल चली। तो कर। अच्छा, अरे कर बोले। चल हट, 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 ये बतावा, हट, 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 ओका भगाई देवे पहिले, हाँ। तो बनाए जौन दुई रोटी तोका मिलत है, इनका, हमका, हाँ। के देई? अरे तो ससुर ई पहिले बतावा, हाँ। तू घूमा, ये उ ससुर घूमा। अरे तो आलू लगवावे खातिर मनई हेरे गए, ट्रैक्टर हेरे गए। ट्रैक्टर तो हम हेर के आज बसवा गौरा वाला उ घूमत में है कि हो गया, मिल गए ना। तब से तो कहे यार लगवावे, पड़त तो है, सड़त गया है आलू पूरी। के काटा, सही है। के काटे सलुइया? के काटे से? मनई लगाए ससुर कटावा तही हम आलू। अरे तो हमहू गए खेत देखे बनवाए, ट्रैक्टर तो हेरे गए। आई बताओ। हाँ। धनवा पूछ बनाए बा? पूछ, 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 तुम ओकर मार डांटे यहाँ सवेरे से रोवत बैठी है। सवेरे से वहीं हम आए, 1 घंटा भा हमका आए। हम जौन है कहे कि दुल्हनिया खाना बनाए हतई, हाँ। तो कहे तोका पेलाओ खाना। अबे, हाँ। हमका कुछ कहबो ना भाई, पूछो सी। बिना कहे तो रोवत गया है। हाँ? बिना कहे रोवत गया है। हाँ, वो बोला। यहाँ बिना कहे रोवत गया है। हाँ, कहे भैया तो कहा। ए, हाँ। हमरे गुलारिस भौजी का, हाँ। अगर हम मरबा, हाँ। ठीक ना होई। मार देत है उनके, हाँ। आँखें से आंसू गिरे लागत है, आंसू ऊ, मोती जैसे। अच्छा, हाँ। तो का मोती जैसे तोरा जाती, फिर हम आई थी, तू सब चल, चल। अकेला मोट मोट रोटी, चली जाए मैं। क्या? हाँ। बना के हटवा, चल गया समझ। चाप, अब हम तोहिन के चाप के मार डाल। बाप रे बाप, हम का करें? 1 घंटा के चला का जाई, हाँ। मार कोच कोच के काहे मेरा बोलवाए यहाँ? काहे मेरा रोवाए? हाँ। अरे मोरी माई रे, ये सारे तो नरक का जाए, दोनों देखा था, कहा मोट मोट कोचा पे ले। हाँ, और जान कहा क्या है नहीं है रे? वो कहा था, बनाया, खाया। गुल्लर जैसे हमार भौजाई, ओकर मोती जैसे आंसू टपकन, तो कम मोती जैसे बटोर के धरा अपने मेहरी पड़े। ससुर, मारे हा ससुर, अरे नरक का मेहरी बोले धरे नहीं, बनाए खवाई, जा, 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 जा नहीं है रे। हम जाते नहीं है रे, हम ये ना रहे। ना, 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 जा नहीं है रे, ये के जा। बनाई खवाई? जा हमारे घर के बनाई? तुरंत निकल, 1 मिनट बनाई खवाई के? जा, हट, हट, तुरंत हमारे नजर के सामने से बिल्कुल हट, जा, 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 ये हमारे घर तुरंत अब भाग। जा दिया है बनाई खवाई के? जा, आदत को नजर है, अपने जा, हमारे नजर के सामने से दूर हट जाए, ना तो ठीक ना हो। ये ले रोटी हाथे बना। हमारे हाथ से मार हो जाए, ससुर, हरा होकर किधर हमारे नजर के सामने से हटाई दे। के बनाई खवाई के नहीं जाई तो? हम बनाई। पेला। बना ले रे, बना, पेला। ए, ससुरे का हमारा उन्नत करे। कुछ लग गया सारे रे, हैं? पेला बना, बना, हम जाते हैं। जा, जा, हाँ। ससुर, तू तो बहरे गुलाम है क्या? हाँ, जा। पेले बना, जब पेलवे समझ में आई। तो का पेला? हाँ। कोचा पेला। भरता रोटी, कोचा मोट मोट। हाँ, हाँ, जा। चार दिन खा लेना, समझ में आई जाई। जा, जा। पतोहू कीमत जान जाबे। रोटी बना के दिखाई दो, तो का हम दिखाई दे। जब अपने बनब्बे खावा नमक रोटी ना, तब हम खा लेबे, बहुत दिन, तोर माई जब से मरी बा, तब से हम बहुत दिन से बनावत खाते। जा, जा, नजर के सामने से हट जा, हट जा, हमारे कहा के नजर के सामने। जा, तहिया ही बनाया। हट, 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 हट। ससुरे मारे हमार जान कर ले। ओ, चली यहाँ जा, यहाँ, कहाँ से जाता ही नहीं घर, चली जा। जा तू ना, जा अपने माई के कोरा में झूली, जा, जा। बाप रे बाप, मारे यहाँ एकदम से नरक करे कई गए हैं सब। ए ससुरे, दू ठी बेटवा हमार। ऊ मेहरारू के चलते, ऊ भौजी कहत है गोला रे भौजाई हमार। चली जा, जा सारे, जा। अरे बाप रे, तो बाई हो जाई। उ चली जाई, आ एनहना दुनहु सारे चला जाई, त अरे बाप रे, त बाई हो जाई। अउ नैहरे गई ना कि हमरे जी को बवाल भई ने। अरे राम रे, अब का करी? अरे बाप रे, अरे बाप रे, कुछ तो करे के पड़ी। अगर भाई बाप बड़ा भाई ये कुशील है, अब पहुँचत ना दबाई करी, मगर कहाँ जाबे करी? ये हमार पतो है ये नहीं बाटे, जाबे न करी। कहाँ जाई? उ हल्की चमकी देत रहा, हमका तो कहियो चक्कर हल्की चमकी देत से ना जाई, हमार पतोह ठीक बा। अब का करी, गुस्सा लागे, कह दे दुल्हनी के अपने पतोह का करी राम। अरे राम हो। जात ही भौजी के लगे पहला मोट मोट कोचा। अरे बाप रे। कहाँ बे? जात ही नहीं घरे भौजी के। चल गया कि हियाँ खड़ा? ए, रुक, रुक, रुक। ए बिटिया, ए। नहीं, नहीं। ए दुल्हनिया, रुक, रुक, रुक। सुन बिटिया, बिटिया, हाँ, पतोह। रुक बे, बोला जाना, मारा काम चल जाई। सुन बिटिया, पहले हमार बात सुन ले, हम डांटिस फटकारिस बिटिया तोहरे अच्छे के लिए। आ तोहू तो बिटिया जब देखा दुल्हन फोन लगा लेबू, कहूँ अपने माई से बतियाबू, कहूँ अपने दीदी से बतियाबू, ये अच्छा काम है? फोन का रखा है, बना है, रखा ही खातिर चलाइए ना तो। अरे चलाइए तो बिटिया, हमार डांट फटकार बुरा माई बाप से बात ना करे। चुप! हम दुल्हन बात करते हैं। ठीक है, सुन, सुन, सुन। भैया देखा, हमार डांट फटकार बिटिया बुरा जिन माना करा जाना, तोहरे अच्छन के लिए हम कहत ही भैया, यह गुण सहूर सीखे रहो बिटिया, तो आगे तोहरे काम दे। भैया तोहरे लड़िका बच्चा होए तो तोहू के जब लड़िका बच्चा कहो एमुर अमुर करी तो तोहू खराब लागी बिटिया। हमार डांट फटकार तोहरे लिए खराब ना है, अच्छा आया है। अब ये देखा था भूख के 12 बज गए, 12-1 बज गए, भूख के मारा मारत ही, और तोहार आदमी भूखन मरत तो तोहार देवर, ओ नहो ससुर के ना समझ भौजी के लिया के जात नहीं, अरे ससुर घरे बाबू, ये बात ये प्रेम से कहो तो बनाई देते। अरे तो डटबे तो रोई ना, जाई ना नहीं रे। तो बेटवा, आज का हमार स्वभाव जाना था, हमार सब दिन का स्वभाव है। अरे, जानता है तू कहते तोहरे माई जब जियत रही तब हम तड़किन भड़क के बोला। आजकल के पतोहू नहीं सुनती, ज्यादा बोल देवे तुरंते नहीं रे, तैयार तो होइए ना रोका। हमरे बस में नहीं, हम नहीं रोक पावे। ना रोक पावता तो हम रोका, हमार बिटिया, हमार पतोह, हम पतोह हमारे बिटिया ना है, हमारी ये बिटिया समान है, समझे? हाँ, तो रोका बिटिया। रुका, रुका भैया, जा दिन कहूँ, अच्छा? अब तू काम धाम करा, करा भैया, तू ही समार, तू ही तो मलकिनिया के बा घरे, और ना तोहार बुढ़िया बा, और भाई क्या तू देवर में छोटवारा है भैया। रुक जाई का बाबू कहत हैं? हाँ, लेकिन अब की दोबारा नहीं बोलिए तो हम चली गए ना। हाँ, ठीक है, दोबारा बोलिए तो चली जाओ। हम तो दोबारा बोलबे नहीं करब भैया। अब जिन बोले। सुना भैया, करबे तउ आपन करत जाबे। हाँ। हमार कुछ न करबे, बनौबे तउ आपन बनौबे, हमार 4 दिन के एक बार लटका बा कब्रिस्तान में, 4 दिन के जिंदगी बा, निपुर जा, ले जा, 4 दिन बाद चला बा, बांस ऐसे मुड़वा के दार के ले जा, हम गंगा जी में फेंक के चला आया। अरे, ऐसे ना कहा, कुछ ना कहा, जा, जा भैया, हम कुछ ना बोला, ऐसे ना, रुक जा, बाबू कहा था हमने। जा भैया, अब जा। दोबारा ऐसे जिन के हाँ। अरे हम कुछ ना कहा भैया, तू सबे अपने मर्जी करा, मलिकाना ला, हमका छोड़ा, हम कुछ ना कहा। अगली बार करिए ना, सोचे चलो। दू ठो रोटी देत हो भैया, वो दे दे, ना है तो मरत रहा भूखन बस ऐसे। अरे काहे ना हम कुछ ना कहा भाई। ना, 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 कुछ ना कहा भैया। चला ठीक है, बहन ना चला, बाद में चल। ए दिव्यांश बेटवा, हाँ। ही आओ बेटवा, बैठा तू। का बे? हाँ। ई पहले बताओ। हाँ। ऊ तो जात रहा अपने ससुरारी। हाँ। अब तोर भौजी जात रहे अपने नैहरे। हाँ। अब तू ससुर कहाँ जात रहे? सढ़ुआइनी से मिला है। सढ़ुआइनी से मिले? हाँ। कौने सढ़ुआइनी से बे? अरे भैया के जो सढ़ुआइनिया है। अच्छा, तो उसी का करे मिले जात रहे? हम मिली थे। अच्छा, सेटिंग बनाया है। हाँ। तू ससुर, अरे राम रे। अब आई जे कौनो कुछ न कुछ ससुर, न पढ़ाई न लिखाई के ससुर, जौन है तू हुआँ जाता सेटिंग बनावे, सेटिंग बनावे जाता। सढ़ुआइनी से, सढ़ुआइनी, सढ़ुआइनी सेटिंग बनावे। जा सर, जा। सढ़ुआइनी ससुर सेटिंग बनावे जा। बड़ा देखा ना हो आजकल के लड़का का। ससुरे पैदा भयन टहरे लागे न कहूँ सढ़ुआइनी से सेटिंग बनाई, कहूँ भौजाई के कोरा मोला रही। अरे ससुर हरा उजर जा, तोहरे सबके जिंदगी में धिक्कार। हमरे सबके जमाना भैया रात रात में झूला झूली बुआ हरन के साथे, कौनो इसी चीज का पता ही ना आया। लेकिन अब तो आई के मोबाइल, हे हेलो कहाँ हो? हाँ तेरे मोबाइल की वजह, तोरे मोबाइल में आग लग जाए, तेरे जमाना की ऐसी की तैसी में। जा, जैसे करबा वैसे बा, भैया हम तो कुछ बोला भाई नहीं करा, हम तो नहीं बोला भाई।